चली नहाई, मुँह हाथ धोई ले जाई। बड़ा समय हो गया भाई। तो अम्मा माँ सही कहा थी, बताओ, इतना काम हो गयो, वहीं कम तो कही 10 बजे आती नहाए जाओ। बन। कहिया के धान कुटाए है, धान कुटाए चाउर धीरे धीरे चुका जात बा। आ एका कहे कि बहिनी एका गोलियाए दे, बाकी हमार पतोह सुनत नाई है। काहे करे देखा है या गोलियाए हमरे हाथे माटी लग गए, तो ऐसे ओहू के लागत होए। ई नाई कहते एका गोलियाए दे, नेवा लागत है, चार ठे मनई आवत जात है हमरे दुआरे, ई सोचे ही है। नाम तो करिहें जमपुरिया भौजी के घरे जात है, अब बाकी अइहें तो कबाड़ देखिहें। ई ना दिमाग बा कि हमरे दुआरे चार ठे अच्छा खराब मनई आवत हैं, तो एका कुल साफ सफाई करे, गोलियाए देई है। अब हमरे इतना जंगरे नहीं ना, काव कही हम। अब जाए बा सूरत, हम सूरत चली जाबे। जब हम सूरत चली जाए, ऐसे बिलबिलात पड़ा रहे हैं। ये हम का बताई हम, ओकरे बुद्धि कहिया होए है, बुद्धि होते नाहीं ना। अब हाँके बड़की बड़की, बाकी अब का बताई, हम ही कैली। चल, अब देखा, इतना टाइम होइ गया बा, अबहीं उठ के नाहीं आई हैं। अच्छे पूरे सोवत होइहैं। अब थोड़का गोलिया दे जाई देखी, काहे से सोवत होए ना, चल, बेगा जगाए तो उठती नाहीं। ये है, कहीं बिटिया जगावे, कहीं आदमी जगावे, ये कहीं हम जगाए। अब चल जगाई देई है। काहे, अरे बप्पा रे बप्पा, इतना दिन निकलिए, हमरा आँखिया नाहीं फरियात है। जाई तो हम पहले, अरे मोर माई रे। अरे बप्पा रे बप्पा, ए महारानी अबहीं तक सोई हैं। हे पुजवा, ए पुजवा, अरे अखिया खोलबे। ए पुजवा, अरे देखा तो 10 बज गए। नींद आइ ग रहा अम्मा। तोरे नींद आइ ग रहा, कब हम चहिया पियब? हाँ। जहाँ तो बिट्टी गई पढ़े, आ तू जौन बतावे, अबहीं तक सोवत हउ, आ कब चाय बने, कब खाना बने? अबो नींद आवत है, थोड़ा सा सो जाए। नहीं, चला उठा। मैं नींद आवत है। अरे, अरे, ई का? अरे, हम जगावे आए हैं, उठ, उठ। कई सवेरे सवेरे जगाओ, नींद आवत हमका ना। अरे, नींद आवत, नींद आवे द, 10 बज गए। हमका सोवे नींद आवत ना। पहले हमार पहले बात सुना। का? आवाज नीचे करके। का? देखा सुना, तो आज शादी ब्याह होइ गए बा। हाँ। तू आई है ससुरे में। नहीं, हम अपने माई लगे आई। अरे माई तो हइये, बाकी ससुरे में हऊ। ससुरे में हऊ तो ऐसे दोपहर जे सोबू, और ऐसे सोबू, ऐसे हूँ करबू, हमार हो जाए बेइज्जती। सब कहे उनका फलाने के पतोहिया, फलाने के पतोहिया दोपहर ले सोवत है। तो दोपहर का सोवे का आदत छोड़ दे। सवेरे उठ जावा करा, कुल काम कई के खाना पीना बनावे का, तब दोपहर में सोई लेवा करा। दोषी ना बोलब, हट जा। अरे, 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 हम का कहत है? तू हमका छोड़ सूरत चली जाबू, ई बिना मैं टेंशन बा, हट जा, हम ना बोलब। अरे, हम ना जाबे। बोला। सुन पहले, हमार बात पहले सुन। हम कहीं नहीं जाबे है। तू जाबू। अरे, कैसे तोरा छोड़ के जा? तो तोरा छोड़ के ना जाब ना, बच्ची के बुलाई लेबे, दू ठे बिटिया बुलाई लेबे, तब हम जाबे। जाबू तब ना, तब का तू हमसे बोलता, तू जा, हमका सोवई दे, हमका टेंशन बा, तू जा सो, हम सोई वैसे ही। टेंशन सोए से ना जात है, टेंशन बोले डोले से जात है। नहीं, तू जा। तू चला उठा, चला, चला, जा, चला उठा, जा, बरस कर हाली से। अपना सूरत जाइए, हमका बतावत ही नहीं से। चला, चला जल्दी बरस कराए, चाय बनवा पी जाई है, लड़की अब बिटिया गई पढ़ाई है। चला। पहले बतावा, सूरत तू जाबू कि अगर उनके सब लगे रहबू, तब उन सब तो, उन्हीं सब लगे रह जाबू, तब हम का करबै? अरे हम आऊ ना। कहीं माई ही रहा। गिन के 10 दिन में आऊ। ना, तो ये थोड़ू बस सूरत, सूरत बहुत दूर बाटे। अरे, एक रात के रास्ता हो ना। चला उठा, चला ले चाय बनवा, पी जाए, तब बताई। चला, जात हउए, हमार बात सुना। अम्मा बैठा रह के गोड़। सुना, बैठम ना। बैठा। हमार बात, हमार गोड़वा उठे बैठे में बहुत पिरात बाटे है। बाबा। सुना, जा तू चाय बनवा हाली से, बरस कई के। जा, नींद आवत। अरे हमार बात सुना, जा चाय बनाई दे, पी ले, मैं चलबे खेते में भिंडी निरावे है। तो हम जा भिंडी निरावे। अच्छा, चाय बनाई देबो, पी ले, तब तो जाबे, हाँ। ठीक बा, चलते ही बनावे। अब सवेरे उठे कोशिश करा करा, और दोपहरिया में भले सो लेवा करा। अम्मा, नींद आवत हमरे। जा, अच्छा, पहले बरस करा, नहाई ले, तब चाय बनाऊ है। सही कहा दियो। हाँ, जा। जाई? हाँ, जा, जा नहावाई ले, तब चाय बनवाई है, तब नींद खुल जाए। बाकी मैं चाहिए, जल्दी चाहे। अब नहाए में टाइम लागे ना। कपड़ा जिन धो, पहले नहाए के कपड़ा पहिर लो, चाय बनाई देउ, हम पी ले, चली जाब खेते में, तब तू तब जाओ कपड़ा धो, तब खाना वाना बनाऊ है। आ जानू का बनाऊ है? हाँ। दाल बनाई दो, चावल बनाई दो, सब्जी बनाई दो, रोटी पोई दो। रोटी में थोड़ा परोठा बनाई दो। नाहीं अम्मा, परेठा ना बनाई, हट जा। कपार फोड़ डाला, परेठा हमसे ना बनता हमसे। तू आज जाई त काल बनाई देबे ना, हम तू बेल दो, हम सेक देबे। ऐसे चिल्ला नाहीं जात, ऊंची आवाज में बात नाहीं कही जात है। तो हमार माई हो ना, माई तो है, तो माई कहाँ कहवा करत हो तू? करत है ना। आ, कहत हो, हमने कहत हो है। अपने मम्मी के यहाँ न रहे ना, ऐसे मम्मी से लड़त रहे, वो याद आ जाता। अरे तो ससुरे में हो, ससुरे में लड़ाई ना निक लागे। ठीक बा अम्मा, तू जा। अरे ये मोर माई के भूत धरे बा का तोरे रे? नहीं चला, अब आप काम करी। चल। अब। छोड़ मार हाथ। अब भगावत ही आई ना, पहले यही कहत रही ना, भगावत ही। हाँ, चला। चला, आवा। जल्दी से नहा धोई ले। आवा। सुबेरे सुबेरे नींद आवत तो 4 बजे गई, 4 बजे उठी रही बुढ़िया, पता नहीं फिर सबसे कनिका हमरे घरे मोलिया जाती। लेकिन अभी बा मानत हिन बहुत हमार बूढ़ा हमका। हमरे माई से कम थोड़न मानत हिन, इतना हमार माई का माने हो जितना हमार बूढ़ा हमका मानत हिन। दोसर के वो बुढ़िया होत ना, पतोह पता न का उठान बैठान कहीं ना आवत, इतना चारों ओरी कहीं ना आवत, लेकिन हमार बूढ़ा इतना प्यार से हमका समझाइन है और कहिन कि जाए दे दुलहिन, जा नहाई ला, ब्रश कई ला, हम जात ही खेते में, आराम आराम से खाना बनाऊ। और आजकल के बुढ़िया ऐसे समझाइया, पावे पतोह पता न कितना इज्जत उड़ाई दें। लेकिन हमार बूढ़ा ठीक है, ब्रश कई लेत ही तब नहाब, तब खाना बनाई। बहुत नींद हमरे आवत है, का बताई हम। वैसे सही में बहुत घाम होइ गवा बा। कहत है ना? हाँ, अम्मा। दतोइन कइलू हो। अब जा, जल्दी से चाय बनवा, जाते खेते में। ठीक बा। चाय बनैलू तो बोलाई दू ना। नहीं, लड़कियों से कहवाई दू हो। ठीक बा, हम ब्रश कर लेते हैं, ओकरे बाद नहा लेते हैं, तब चाय बनाई के बोलाई। तो जल्दी करू है। जल्दी काहे से जाई, हम निराले, बहुत घाम लागत है। अब आजू से ना, अब आज सवेरे उठा करा कि तने अब ले चाय पी के हम खेते में चली जाई है। ठीक बा अम्मा, जा। हाँ, हम जात हई है। बतावा, और केहू सास ऐसन मिली है, इतना प्यार से पतोहू समझाई है? लेकिन हमरे सास के अंदर क्वालिटी बा, इंसानियत बा, अपनी बिटिया जैसे पतोहू के मानत हिन। लेकिन आजकल के बुढ़ियन पावे पतोहियन झार झनाई ना आवत हिन। बिटिया के जितना इज्जत रहे, उतना पतोहू के ना रहे। बिटिया के बड़ा इज्जत रहे, पतोहू के घरे में कुल दशा कई ना आवत हिन। लेकिन हमारे बूढ़ा के अंदर ये आदत नाहीं। देखा, कितना प्यार से हमका समझाइन है, ऐसा लागत इनका बिटिया है। तो भाई, जैसे हमार बूढ़ा हमरे संगे करत हिन, वैसे हमहू करब। आप जब अपने बिटिया जैसे मानत हिन, हमहू अपने माई जैसे समझब। और टाइम टाइम से खाना देब, टाइम टाइम से पानी देब, हमरो तो फर्ज बनत है, हम पतोहू है। तो भाई, हम करब, भले से हमार आदमी नाहीं हन, लेकिन हमरे अपने भरोसे छोड़ के गए हन, हमरे भरोसे कि हमरे माई के सेवा करी, हमार पूजा, हम सेवा तो करबे करब। हमार माई हइन, अपने माई जैसे मानित है। ब्रश कैली तब जाई। चली नहाई लेई। नहाई ले हैं। निराय अब हम चाय बनवत हई हैं। अब चले थे, अब चाय पी ले, तो फिर आउ चाय पी ले। काहे इतना घास लाग बा, इतना घास लाग बा ना। ये लड़की हमार वही लगा रह जाती हैं, कहिहन कि हम अपने भौजी के लगे रहबई है। जब भौजी के लगे रही हैं, तब का करी, वही करे के पड़े हैं। बाकी आज मूड़ पिरात है, आज ना हम अभी चाय नाहीं पिए हैं। अच्छा, थोड़ा छोले तब जाए चाय पिए। देखना है, जवन घास लाग बा जंगल, का बताई हम। चलो ठीक बा, जाई का? हाँ, चला बा, आवत है, आवत है, आवत है। का बोलावत हो? होई गया? आवत है, छे। देखा? जल्दी आओ। आ देखा, कैसन बोलावत है। आ जाई देखा, अब करी दिमाग होई गया बा। दिमाग होई गया कि हमें बोला के चाय पियाव के है। अच्छा, जाए हम पी के तब आई। जाए हम पी के तब आई है। चली नहाई, मुँह हाथ धोई ले जाई। बड़ा समय हो गया भाई। अम्मा माँ सही कहा, बताओ, इतना काम हो गयो, वहीं हम तो काजी 10 बजे आती नहाए जाओ। बंद।